अब हम ना जाबे, ना इस बियाह करब, बता देत ही। चल हूँ पहले। अरे साले करेठी अस यहाँ, तू हमरे नतनी से बियाह करबू? ए बुढ़ऊ, ज्यादा हियाँ ऐंठा ना, बता देत ही, ना उठाए पटकब ना छितराई जाबा कोहड़ा है। तू हमरे नाना के मर्द है। ए प्रधान। बियाह करबू तू? करब। केथा लाए बाटू तू बतावा, ना हमरे बराबरी के बाटू, ना तोहरे उतनी जगह जमीन बाटे, जो ना आए बाटा तू हियाँ बियाह करे। जगह जमीन से मतलब नाय बा, फिर समझाए ला उनका, समझाए ला जानी। हम उनका समझाए लेब, हमार नाती है। हाँ, हाँ, जा समझाए ला, भगा न ला, ये बताया, जा। कहो कल्लू, जब से तू नौकरी पाया भाई, फोन फोन सब बंद कइला, का हम तोसे पार्टी मांगित का? अरे यार, पार्टी वाली बात ना ना भैया, नौकरी की वजह से फोन वोन ना बंद करे ही। और केथा बिना बंद के बाड़ा? अच्छा, हमका जाना हम जानते ना है यार, सोचे बा सब गाँव के लौंडा पार्टी मांगी है। यार भैया, हम आपन सिमा उमा भाई सब तोड़ तार के फेंक दीन ही, आईडी साईडी सब बंद कर दीन ही, एक ही लफड़ा होइ गया रहा। कौन लफड़ा हो? असल में यार, एक लड़की से हम बतलात रहे हैं। हाँ, तो का बा, केस उस कइ दिस का? केस ना कइ दिस यार, एक दिन ऐसे हम कहे, "जाओ ना नौकरिया पाए रहे, हम केहू के लगवा दी नौकरिया।" हाँ, हाँ। तो ओके मंगाए आधार कार्ड। हाँ। आधार कार्ड मंगाए यार, तो पता चला ई तो प्रधान के बहिनिया। तुरंत भाई हम डेराइ गए, हम कहे, "भाई प्रधान के बहिनिया मरिहैं पिटिहैं भाई।" तुरंत हम ब्लॉक कइ दीन, उनके आईडी वाईडी नंबर संबर सब ब्लॉक कइ दीन, सिमा उमा तोड़ ताड़ के फेंक दीन, दूसर सिम लीन ही भैया। वो पहले ना जानत रहा तू प्यार करे रहा तो? अरे यार, पहले कहाँ जानत रहे यार। हाँ, उ तो लड़की देखे के बाद लबर लबर करबे करबे, हमरा सब एक नौकरी लगवाए दे। अरे यार, लेडीज के वैकेंसी रही भैया, जेंट्स के ना रही। जान भाई, सब तोहार बुद्धि है। तो का बाबू से प्यार न करबे का? का प्यार करब यार, नौकरी फाटा पाए गई भाई, कहूँ लटकाए दे, चली उल्ट जाए, का मतलब रहे, हैं? हाँ, वैसे प्रधान तोका दुई तमाचा मारे रहन, याद है, भुलाई गया? अरे, दुई तमाचा मारे रहन, मारे रहे यार, कबो बदला लइ ले भैया। हम तो कहा था, लइ ले बदला, ही मौका है, भगाए लइ जाते हो। पगलाई जाता, घर के बेइज्जती हम थोड़ी कराउब, ऐसा बात करना, भगा लइ जा, जाना कौनो उ बात है, पड़िया तो खोल के लइ चल दिया। सलाह देत ही, माना है ना माना? नहीं, हमका सलाह जिन दे तू, समझता है कि ना? हियाँ निकला आया, हियाँ जौन आटे तू भरे हमका, जानत ही ना, नौकरी पाई जाए ना, नौकरी पाई जाए तो सब गाँव वाले जड़े लागत है, 100 दिन के नौकरी कैसो फंसावा छूट जाए, और वह तू करे आए यहाँ। अच्छा चला, सबों का छोड़ा, आओ चला, अच्छा चलता पार्टी दे। कदक पार्टी? नौकरिया जौन पाया। हाँ, हाँ, नौकरी पाई तो पार्टी दे, फार्म भरी तो पार्टी दे, नौकरी छूटे तो पार्टी दे, सब जगह तोका से पार्टी चाह रहा है यार। अरे यार, समोसा खवाए जा। भैया, हम कुछ खवाए वाए ना पाउब, समझत है कि नहीं? चला, ठीक है। चला यार, हियाँ जो ना हमका भरा ही आया हूँ। कोमली, कोमली रे। का बाटे? अरे, का बाटू, तैयार भऊ कि नाय तू? अबे नाय। अरे, तो केतनी देर लागत तोका तैयार होए में? हुआँ सब आइके लखत आ कब्बे से, और जल्दी तैयार होइके निकरा बहरी। एस तो नानो फोन करे रहे कि थोड़ा जल्दी आइ जाया, पर नाही, ओनहु जोन आटे लेट करता है। तैयार होइके निकर जल्दी, चली। रुका रहा, आवत है। हाँ, का बताई हम, जूब गया, गया अकेल मनई का का देखी है, कहती गाँव संभारी, घरे के मनई संभारी हम। आवा नाना, तुहिन का लखत है, कब्बे से देर करता है। अरे, आइ गे बेटवा। आइ गे, जब तोकर समझाए कोनो बात समझते ना है, आइ सब हुआँ खड़ा है। अरे, का करी, जानता है, बुढ़ापा आदमी, सवेरे टाइम लाग जात, नहा धोए तैयार होए, पूजा उजा करे में। जब तोका संजोग बुलाए रहे, चला आए होते। अरे बेटवा, जौन तीन ठे छेड़िए बाटी घर। कहूँ राजू नहीं के तीन ठे छेड़ी का जिया ले अपने जू का आफत। कतो जाए लागे तो उनके ताई व्यवस्था कइ जा, भूसा कइ, कतो केथा कइ। अच्छा, ये बताओ बेटवा, अगुआ के है? अरे अगुआ है गौने के। अच्छा, हाँ। पहुँच गया का? और का, सब आ गया, फोने फोन करता है, एक जनी। बुलाओ, बिट्टी बुलाओ। बिट्टी का बोलाई, 1 घंटा हो गया बोलाए, अबे तैयार हो निकरबे ना भाई। कोमल बिटिया। चला, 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 जल्दी तैयार हो गया। हम जाब अब ना। अब देख ला नाना, ये सबेरे रट बांधे है कि जाब अब ना। अब भाई उठाओ गोदी, तनका हम सही कह दिए। अरे नहीं भैया यार, जिन करा बेटवा। चला, ऐसे चला, जिन तैयार हो, चला। चलबू? जब कहा थी ना जाब तब हो। मतलब बड़े छोट की कोनो इज्जत ना आया है, कोनो शर्म लिहाज ना आया। ये पढ़े बाटू तू, ये पढ़त रहो हुआ हमरे की, जब स्कूल में तोहार नाम लिखा रहे तो भैया तो कान का इंटर तक पढ़ ले तो कोनो सब सभ्यता भुला गया। अब देख लो नाना, का बताई, हम बहुत परेशान है इन्हीं पीछे। चले पड़े तोहका। अब बताओ। शादी बियाह कइ दे, नहु पाँव छुट्टी, इनहु का आपन शादी करे के है। हर दाय कहत ना जाब, ना जाब, ना, मूड़े खराब होता भाई, लड़ा देबे दिवालिया, मूड़ फूट जाए इनका। आहे बेटवा, लड़ावा वड़ावा जिन, ठीक है ना? अब बताओ, सब पागल हैं, हमरे लगे देखा जा, 9:30 बजे फोन कह रहे हैं कि जौन आटे हम आ जाई, हम 1.5 घंटा वैसे लेट हो जाए। गाड़ी निकाल, हम यहाँ चलते, चल। हाँ, हम निकाल। अरे चल, पहले बताई, चल। आवा जल्दी। एक बात जान ला नाना, चलत तो ही, लेकिन हम बियाह उआह करब ना। नाना, इनका समझाए ला, बताए देत ही, रास्ता में अगर नौटंकी करी त हमसे बुरा केउ होए ना। नाना, एक बात, चली जल्दी, नहीं चलबो ना करी। अब हुआँ चार ठे मनई रही हैं, इनका समझाए दे। काहे के न करबू बियाह, बताओ, काहे के न करबू तू? जहाँ बतलाई तो वहीं करबे। शांत, शांत रहा। जहाँ बतला के वही करब। हमरे सबके मन का है, तोहरे मन का होए। पता चली आज तोहरे मन पसंद कइ दी, भियान जौन मारे गरिया, चला आए हमरे मूड़े पे चूरा। अरे भाई, हम तोहार अच्छेन बिना, भलाइन बिना बियाह करत हाँ, देख ताक के अच्छे घरे, जौने बड़वार आदमी होए, पैसा होए, हर चीज होए, खुशी रहा। तोरे प्यार का भूत सवार है। बैठा जल्दी। बड़ा भाई के बात माने के चाही, वो इनकार न करे के चाही, नहीं बाद में खुदे रोबू तू। चलो। का भाव? का भाव? ये नहीं, तुम बतलाई थी, मिल गए रस्तवे में। अब रुक जा। तनिक उतरा नाना तो। No, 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 no. ए, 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 हियाँ, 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 हियाँ। ससुर के नाती तू है? रुक जा, रुक जा, मारपीट ना, पहले मारपीट ना। अरे यार नाना, ये हमरे गौने का है। अरे गौने का है, रुक जा, मारपीट ना है। अरे गौने कहे जा रहे, हम का करी, अपने मोड़े पे ना खड़ा हो सकित का? बताओ ता तू। मोड़े पे ना, ई कहत है, हम जैसे प्यार करी तो हमका मिल गए ना। सही बताओ, सही फोन करके बतलात रहे हमरे बहिनी से। अरे हम इनका जनबे ना करित प्रधान जी, हम जनबे ना करित, हम तो नौकरी फाटा करित थे। वो तो कहता है जनबे ना करित तो। कुछ दिन से बात ना होता, ब्लॉक कर रहे नंबरवा। का बताई नाना। का वा मारत जी, नहीं बताई देता ही। तू आपन इनका समझावा, हमका का समझौता, हम तो कहत ही ना बतलावे। हाँ, बात सही है ब्रो। अब हम ना जाबे, ना इस बियाह करब, बता देता ही। चल, हूँ पहले। अरे, साले करेठी इस यहाँ, तू हमरे नतनी से बियाह करबू? ए बुढ़ऊ, ज्यादा हियाँ ऐठा ना, बता देता ही, ना उठा के पटकब ना छितरा देबा कोहड़ा है। तू हमरे नाना के मर्द है? ए प्रधान, बहुत होई के, समझता कि ना? का बहुत होई गया? तो ये रापट मारे रहा, बे उ भुलान ना बाटे, समझता? तो का करबे फिर? दू रापट मारे, ओके बदला लेबे त हमरे बहिनी साथे बियाह कइके? हाँ, करब। बियाह करबू तू? करब। केथा लाए बाटू तू बतावा, ना हमरे बराबरी के बाटू, ना तोहरे उतनी जगह जमीन बाटे, जो ना आए बाटा तू हियाँ बियाह करे। जगह जमीन से मतलब नाय बा, फिर समझाए ला उनका, समझाए ला जानी। हाँ, हम उनका समझाए लेब, हमार नाती है। हाँ, हाँ, जा समझाए ला, भगा न लइए बताया। जा। साले भिखारी का भगा लग जाबे हैं? हम कहा था, हाथ ना लगाया बुढ़ऊ। हाथ ना लगाया। प्रधान हुए तो अपने बरे होगा भाई, देव दो कंटा पा, बता देता ही। कबे ताए इतनी बड़ी औकात कि तू प्रधान का मरबे? जितना तू कमात होबे, ओसे ज्यादा हम नौकरी करी, सरकारी नौकरी पाए, ओकरे चक्कर में ना रहा। अरे साले, तू जौन आटे खाई गया, जौन 5 महीना के नरेगा के पैसा कबो देबे ना भैया, तू नौकरी पाई गया साले अनपढ़ गंवार। उही पैसवा से पढ़ाई करे है, उही पैसवा से पढ़ाई करे है, आज पाई गया ही नौकरी, समझता है कि ना है? कुछ ना साले, तू हमरे बहन के देख के झांसा मारता, मतलब भौकाल मारता, बस नौकरी पाई गया है। रही बात बियाहो, बियाहो त करबे करब। और एक चीज याद रख ले। हाँ। अब की परधनिया हमहू लड़ब उखाड़। अरे जा लड़ा, उखाड़े तो बहुत कुछ उखाड़ लेब, तोहका बताई थी हम, लड़ा। शांत रहा बेटवा, गाँव में झगड़ा जिन करा, या पहले इनका बिटिया के समझाई जा, चला ओकरे बाद। एक बात बताई नाना, चाहे मर जइहें, हमका गम नाई ना, लेकिन ओसी बियाह ना करब। हाँ, बहुत कहती ओसी ना बियाह करा। हाँ। कहाँ इतनी नीक के बा हमार बिट्टी, और कहाँ से तू कल्लू कल्लू? और का? नाहीं भैया, प्रधान तो बन जाइए फिर अब। अब भाई देख, ठेहुनी धइ देब ना तो होश पैतरे आइए। इनका ले चला नाना घरे, अब हम कतौ ना जाब, उनका सबका मना कर देते। हाँ, चला, लिया चला। प्यार के भूत उतार दे अपने दिमाग से, बता देता ही। अबे मौका है, सुधर गया। नहीं, नहीं, सुधरे को तो घाटे को। बैठा नाना। मारे है एकदम नाक कटाए दे यार। No, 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 no. जा भाग अंदर। अगर आज के बाद जौन बिना पूछे घरे से बहरे निकरू, या कतौ गऊ बहिनी दीदी खिया, मारत मारत तोहार गोड़हारी तोड़ द्याउब हम। सब नाना तोहरे गलती है। हमार कौन गलती है बेटवा? जब तोहरे खिया हम भेजे रहे इनका पढ़े लिखे बिना, तू इनका ध्यान ना रख पाया। अरे ध्यान हम बरोबर रखत रहे। अरे ध्यान रखत होते बरोबर तो इस तरह होइ जाती है। बतावा, कोनो कहा सुना मनतिन नाहीं ने। हमका लागत हुआँ तू जौन आटे नातिन नातिन का एक दुलारत रहे, अपने मन के होइ गई। अरे अब उतना दुलराइन पड़े ननियौरे गए हाँ। अरे ते तनो न दुलार दे कि जौन लड़के चूनी पे चढ़ जाए। अरे चूनी पे ना चढ़ रहे, पता नहीं कहाँ से के के संगत पाइ गई। और 5 साल से पढ़त हियाँ, कबो कोनो बात सुने हा? कि तो हम जैसे जान पाए, ये बिना पहुँचाए हम तोरे की। एके मतलब तोहका पता होइ गए रही। अरे बताए तो वही दिन ना, का बताए? तब तो कहीं रॉन्ग नंबर आ, रॉन्ग नंबर आ रहा। दिमागवा हैंग कइ जाता है नाना, का बताई, हम सोच लिया, एक मनई की वजह से जौन पूरा दिमाग के दही होइ गया। नाना कुछ जुगाड़ बतावा, हम कैसो जौन आटे इनके लंगे तंगे कई देइत कतौ। इनका जुगाड़ यह है कि इनके जितना जल्दी हो सके बियाह होइ जाए बस। देखा तो है कर दस ना, जबरदस्ती कराओ जाए, जबरदस्ती। अरे चलिए, आज जबरदस्ती कइ दी, बिहान कुछ नहीं होइ जाए तो का होए? होइ जाए तो होइ जाए, नाक तो नकियत बची रहे हमार तो आए। बात सही चलते यहाँ भैया। अरे रहता ना है। नाही चलते हैं सर में भी। चला ठीक है। लखत होंगे, ठंडी देखत हा दिनवा है। जा तू छेड़ी का जिया ले यहाँ, अब जा पहाड़ होइ गया तो। कहो, ए, ए, कल्लुआ के बारे में एक बात सुने हा? हाँ, सुने है। का सुने हा? कल्लुआ ना प्रधान के बहनिया से प्यार करत। का बात है, हम तो एका ना सुने। तब का तू सुने हा? हम तो सुने अब कि कल्लुआ प्रधानी लड़ता। ओ, कैसे? हाँ। वो का प्रधानी लड़े यार? ओसी सवेरे करे, हमके कुछ पार्टी वार्टी दे द्या, नौकरी लगी है ना ओके। हाँ, हाँ। कहन पार्टी ना दे, 1 रुपया खर्चा ना करते हम तो प्रधानी लड़िहैं, प्रधानी जीतिहैं। नाहीं यार, सरकारी नौकरी बाय बा, हमका तो दिहिस पार्टी। कहीं सबकी वोटवा हमहिन का देहा। कहो, मतलब, तोका पार्टी दे हमका ना देहन? अब तोहसी ना पार्टी होए उनके। रुका भाई, मिलते हैं उनसे ना हम, काहे परेशान हा तू? कह देब उनका पार्टी देहन, हमका ना देहन वो पार्टी। रुका, जाते ही मिलके उनको बताई तो भाई। नमस्ते भौजी। नमस्ते भैया, और ठीक बाटे? हाँ, हाँ, बढ़िया है। अरे, हम कहे तनिक बताए दी आप सबका कि अब की प्रधनिया हमहू लड़ब। प्रधानी लड़त बाटे तू? और का, प्रधानी लड़ब। भया पागल, प्रधानी में केते रुपया खर्चा होत है, तोरे कटी चवन्नी ना बा, तू का प्रधानी लड़ब्या? अरे, हम कहत हई कैसे ना बा कटी चवन्नी, नौकरी पाई गई, तोका नाहीं पता का? नौकरी तोका मिल गई बे? और का? तो तू चुप मार के हम कमा खा, ठीक बा? प्रधानी अरधानी के चक्कर छोड़ा। नाहीं भौजी, तुसे ओटवा तो देबू कि ना, ई बताओ बस। अरे ओटो जोन एक दुइ ठी बा हमरे घर में ओका देबे करब, मगर प्रधानी में केतना ताम झाम होत है, तोका कुछ पता नहीं सब बाटे। कुछ ना हो ताम झाम, एक दाँव जितावा, ओकरे बाद फिर देखा केतना हम विकास करित, का करित। जौन अबकी प्रधान आ, उनका मुँह तोड़ जवाब दे क्या है। नाहीं भैया, एक तो गलत कहत बाटे, जौन प्रधान अबकी बाटे ना, बहुत अच्छा बाटे, बहुत देखभाल करत है गाँव के, इहो जान ला। अब कैसे उनका वोट ना देब? जौन घर में दुइ तीन वोट बा, एक दुइ वोट तोका देब, एक दुइ वोट उनका दे देब। ए, इस तरह तो फिर तो ना जीतब हम। हमका हौसला दे कि हाँ, सारा के सारा वोट तुहिन के देब। अब कैसे उनहु प्रधान साथे बेईमानी करी, बतावा हम? चला ठीक है, कौनो बात नाहीं बाटे, एक आध दुइ वोट तो देबू। हाँ, एक आध दुइ वोट देब। चला ठीक है, चलता है फिर, देखे रहू लड़ब कल्लू प्रधान, अबकी बनावा हमका। ठीक।